हेलो हेलो, कैसे ना है आप सब? राधिका रसोई विद अवधी में आपके बहुत बहुत स्वागत है। आज हम बनउबे मखाना, शाही मखाना जौन नेउतवा में मिलत है, उहे वाला बनउबे। सबसे पहिले देख ले हम का का लेहे अही, टमाटर, काजू, मखाना, हरी मटर, पियाज, दुइ ठी मिर्चा, 9-10 ठी कली लहसुन के, सब चीज लेहे अही। अब हम एका का करब, पहिले फ्राई करब। कड़ाही में हम तनिक घी डारि के मखाना का फ्राई कइ लेत ही। एका बढ़िया से फ्राई कइ के निकाल लेब। निकाले के बाद एका अलग प्लेट में देखा निकाल लेत ही। फिर हम देखावत ही आपका का करे का है। तनिक डालब तेल, लगभग 1 चम्मच। ज़्यादा तेल हम नहीं यूज करत ही, अगर तोहका ज़्यादा तेल यूज करो तो ज़्यादा डालेगा। और हम एमा ऐड करे लहसुन और मिर्ची, अइसन ऐड कइ देई, काटे उटे नहीं ही। फिर हम एमा जौन है पियाज ऐड कइ दीन, डाल दीन, मतलब पियजिया तनिके भून लेबे। भुने के बाद फिर हम एमा टमाटर, काजू, जौन जौन हमरे पास हन सब डाल देबे। पहिले काजू डाले ही, काजू का भी अच्छी तरह भून लेब। जब काजू हमार भुन जाए, फिर हम एमा ऐड करब हम टमाटर, जौन हम बड़े बड़े पीस में काट के रखे ही, ओका ऐड कइ लेब। उहू के भून लेबे। टमाटर के जल्दी गले के लिए एमा हम तनिक नमक डाल देब, तो बहुत जल्दी गल जाए। वैसो गल जाए, थोड़ा टाइम लागे, 5 मिनट लागे, लेकिन पहिले डाल देते नमक, 2-3 मिनट में जल्दी से होइ जाए। नमक डाल दे, अच्छी तरह एका गलाए ले, टमाटरवा का, पियजिया का, सबके एकदम सॉफ्ट होइ जाए, नरम होइ जाए। और नरम होए के बाद एका दूसरे प्लेट में निकाल ला, चाहे तो इही में रहा दे, ठंडा होइ जाए के लिए। देखा, अब ई अच्छा बन गया है। अब एका ऐसे छोड़ दिया, गैस बंद कर दिया, ठंडा होइ जाए जाइए। जब तनिक ई ठंडा होइ जाए, तो फिर आगे एकरे हमका जौन करे का होगा दिखउबे। हमार ठंडा होइ गया है, एका मिक्सर में डाल देबे, मिक्सिंग जार में। और डाले के बाद एका पीस लेबे। पीसे देखा, अब हम एका पीस लेबे। पीसे के बाद एका जौन है मसाला देख ला का का लेहे ही। 1 चम्मच लेहे ही किचन किंग मसाला, 1 चम्मच धनिया पाउडर, 1 चम्मच हल्दी, 1 चम्मच मिर्ची पाउडर, 2-3 ठी कड़ी पत्ता, 3-4 ठी लाल मिर्ची, कुछ सूखा मसाला, चाहे ओका कूट ले, चाहे इसे खड़े रख ले, और तनिके लेहे ही 2-3 ठी इलायची दाना, जौन रहत है, जौन चाहिए, ये हम डाला जात है। इलायची दाना है, ओका कूट के रख ले। अब हम कढ़ैया में जौन हम पहले भूने रहे, वही तेल डाल दे ही। तेल डाले के बाद एका गरम कइला धुआं आवे तक। 1 चम्मच जीरा है, अब यही कढ़ैया में डाल देबे, तेलवा गरम होइ जाए तो। और जौन खड़ा मसाला रखे नहीं ही कूटे वाला, वो डाल देबे ही। दिखावत ही आपका डाल के, ये देखा मिर्ची डालत ही। जितना भी हमरे पास सामान है खड़ा वाला, ओकर डाल देत ही, तेज पत्ता, मिर्ची और काली मिर्च, दालचीनी, ये सब देखा, इलायची कूट के रखे ही, सब डाल देनी ही। डाले के बाद अच्छी तरह मिलाए ला। और मिलाए के बाद एहमा ऐड करा जौन पीसे हा मसाला। ई देखा मसाला कितना नीक लागत बा। अब एकर डाले के बाद अच्छी तरह भून ले मसाला का, खूब बढ़िया से पका ले मसाला का। पकाए के बाद धनिया जौन मसाला रखे ही कटोरिया में, धनिया, किचन किंग मसाला, हल्दी पाउडर, सब इहिम डाल दे। तो सब देखा, सब डाले के बाद अच्छी तरह चलाए दे और एका पाके दे कुछ देर मसलवा का। गैस की आंच डाल दे मीडियम में। मीडियम से बहुत अच्छा मसलवा पाक जाए। अगर हम तेज कइ दे तो मसाला जले लागे, धीम कइ दे तो बहुत देर में पाके, और मीडियम रहे तो अच्छी तरह पक जाए। अब हमारे बन गया है ई मसाला, तैयार है। एमा हम मटर डालत ही, हरी मटर तनिक जाम गे रही, कोनो दिक्कत नहीं है। मटरिया के तनिक के जौन है पहले गरम पानी में डाल के रखे रहबे तो बढ़िया सॉफ्ट होइ गए रहे। एकरे बाद जौन है अच्छी तरह चलाए दे। चलाए के बाद देखा बढ़िया धीमे धीमे पाकत है। हम एमा नमक ऐड कइ दिहे ही। नमक डाले के बाद फिर से चलाए दे। अब तनिक पकाए के एमा डाल दे उहे पानी, जइया तनिक बलक जाए और ढक्कन लगा सकत है तनिक पाके बिना। देखा, 2-3 मिनट पकाए के बाद खोल के देख ला, मसाला बहुत बढ़िया पक गा है। काहे कि मीडियम आँच रही तो बढ़िया से पक गा है। धीमे धीमे देखा अंदर से खात है। अब हम एमा का करब, पानी डालब। पानी के जौन है मात्रा अपने हिसाब से करा, जैसे पतला गाढ़ा आपका सब्जी चाही वैसे बनावा। ये सब्जी बहुत टेस्टी होत है, हलवाई स्टाइल की सब्जी बनावे बिना। हम एमा लाल मिर्च जौन डाए ही ना, वही का कश्मीरी लाल मिर्च डाल दे, बस होइ गया। यही तरह बनत है, एकदम बहुत टेस्टी बनत है। अब एका पानी डाल के फिर ढक दे, पाक जाए। पाके के बाद एका कम से कम 5 मिनट, देखा पक गा है, क्या बढ़िया से पकत है ना। अब एमा हम ऐड कर देब उहे मखाना। सब्जी हमार बढ़िया पक गया है। मखाना डाले के बाद ऊपर से धनिया के पत्ती उत्ती डाले, देखा मखाना डाल देहे ही, चलाए देते ही। ई शाही मटर मखाना जौन है बहुत टेस्टी होत है, बहुत। जब सब्जी में कुछ न रहा घरे में तो यही बनाए ला, मेहमान आवे, मेहमानो खुश होइ जा, गदेला लड़का बच्चा सब खुशे होइ जा। नमक डाल देहे ही, ऊपर धनिया पत्ती डाल देहे ही। बस हमार सब्जी तैयार ही है। ऊपर से तनी गरम मसाला डालत ही, एकदम तनी से आधा चम्मच, और चलाए दे। चलाए के बाद एका चला फिर परसी जाए। बहुत टेस्टी सब्जी बनी है। सब्सक्राइब कइला अगर चैनल पर नया हो तो। या देखा मटर मखाना का रेसिपी है, बहुत टेस्टी है। शाही का कहा थी तो शाही हऊ है। अगर हमारा चैनल आपका अच्छा लागे तो हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर लीहें। और वीडियो देखने के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद दोस्तों। नमस्कार आपको एक बार फिर से, धन्यवाद।